या पतोहिया, लाव यही झलुआ मा मकुरे दे, लड़कवा हमरे लोग झुलाई। अब बड़की माई पी का पहलवान हुए दियो तब अब दिया बाय। अरे जानती हो, ढेर पियाए हुए लड़के मुसरिहा रहल है। बहुत जनी दिन भर कटोरा लिहे खवाई हैं और लड़के रही हैं जैसे पताई फूंक दे तो उड़ी जाए। इतना अधिज्जियो नहीं बनावे चाही। आज से अधिज्जी बनावे थी। हाँ, हाँ, जान पड़ा तोहर कुल लड़को बहुत मोट मोट है ना, ही नाते। हम तो जब बम्बई मा रहत रहनी, बम्बई मा, तो जहाँ रहत रहन किराया के मकान मा पहिया, वहाँ देखी ना, कुल सहियर का जतना मेहरारू रहे, टाइम टाइम पर लड़कन का खाना दिए। उरे हो, चाहे लड़के रुआवा करे। अजी जी पूछो दादा, बड़े दिन बाद बम्बई होसानी। काहे? जब जिंदगिया भर वहीं कमात रहे, धमात रहे, साथे रहत रहन मर्दे के, तो हमरे मुँह से ना बम्बई बम्बई निकरी, तब का तोहरे निकरी? जब रहिया है तो निकरत है मुँह से बम्बई बम्बई कहो जीजी। उ शहरवा मा अंजा पनिया खरीद के खा लही ना, ते टाइम टाइम पर दिया ना लड़कन का, नहीं भौजी? अरे घरी ऐसे जैसे हमरे लोग का लड़का मांग मांग कटोरा में खात हैं, ऐसे खाए तो आटी भला। यह कुल बतिये रहत होई। और का जीजी? हमारा बहिनी सहियर का मनई अपने लड़कनों के पेट काटत हैं। अपने लोग का गाँव में नहीं कने रे बड़की माई मझिलकी काकी, छिटकी काकी। देखा, अपने लालक दिन भर पियाई था और जैसे खाना खाए लायक होई, कटोरा में थमाई दिया करब। अजा तोरे के तोहरे लोग कुछ जनता ही ना आई हो। वही टाइम टाइम पर दई जात है, टाइम बान्हा है। हे, जैसे गैया भैंसिया भिड़ाव जुनिया होत है, वैसे वहू भिड़ाई देत होइहैं। अब यहाँ है, तनिक सानी पानी गोज के भिड़ाव जुन होत है, तब्बे भिड़ाई जात है। तो वहू अपन बना बनाए के टाइम टाइम पर वैसे देत होइहैं, जैसे यहाँ चौवा चंगरवन का भिड़ाई जात है। हाँ भौजी लोग, देखो अपने लोग के लड़कन का चौवा चांगरे से भिड़ाव के जरूरत ना है परत, कटोरा लिहे आ जाला, अम्मा दे, अम्मा दे। वही दादा, सहियर के मनइन का आदत ना सिखाओ, चाहे जौन हुए। ओ, आदत बनाए जात है वहाँ। तो दादा वहीं रही होती, क्या कहा था चली होती? काहे हो, जिंदगी भर कमाते धमाते सब बाहरे का, अपने हिस्सा हैसियत गाँव गढ़ी नाइते आवत? तू तो चाहते हो कि हम परी रही तो वहीं। हाँ, हाँ, वो तो हम जानता है, तू हमरे झारे चली आई बम्बई छोड़ के। अब लियो। या दखिने है, तनी माहौल ना बिगाड़ दिया कर। काम धाम निपटा के तनी खुशी मना गया जो तो बैठो तो तू ही। हाँ, मने बता बेन के झारे वा बम्बई छोड़ के चली आई। जान पर था मने एको बीघा लिखाए नहीं बम्बई में, का की जिंदगी भर वहीं रहती। किया नहीं कमाए धमाए जात है, फिर गाँव आवत है। अच्छा जीजी, कोनो जरूरी है कि सब है एक और होई का हम अकेला छोड़ दिया करो? जब हम कुछ बोलब तो सब जनी एक हो जाबू, हम अकेल रहब। अच्छा, मने जायज बात बोलो तो क्या नहीं तोहरे वर रही? जायज बात बोले लू कहाँ तू? लाओ रे कोयली तो अपन लड़का झलुआ में डार, हमरे लोग झुलाई। आ तू तो और बड़की माई ऐसा पहला माँ कही है कि लाओ हम बहा दे झुलाई, फिर कहती डार दे झुलाई। जान पड़ता कि हमार लड़का कोनो सामान वामान हो के ऐसा फेंक दिया। एकदम ऐसा हेलिहन, दोबारा ना आई साहब। हो देखो, यस तो ना आई कह रहन, ई कह रहन कि हे पतोहिया ला ही झलुआ में कुराई दे लड़कवा। हाँ तो मने आलू आलू है का कुराई दी? आ दादा बहुत लड़कुआ मेहरारू देख गए, लेकिन कोयली तरिया तरिया। हाँ, बनरी नियन यस चबदाए रहत ही हर घड़ी पेटे पर। हाँ, हाँ, ससुरक मनई तो यह चाहा है कि हमरे कोरम दिहे रहा अपना काम करे दौड़ दौड़। अब ही हमरे लड़का का महतारी के जरूरत है। ओ देखो तो किया तोहरे लड़का के छोरा था। इतना तो सभै जानत है, छोर लड़का हुआ तो महतारी के जरूरत है। उहे देखी था मुइली हर भर सुताए रहती है, घर का पूरा काम देखती है। ओ मुइली साला लाई देखावत ही तोहरे लोग का कि देखो हम हरदम लड़का नाई टंगिया घूमी था। वो अपने लड़का के नाई ही तही। ओ अल्लियो। अरे जीजी, जौने कह दिया कोयली, मने बताओ कौन महतारी अपने लड़का के इतना रहती दादा? अपने का रहती, दूसरे के भले ना रहा। हाँ, यही घर ही में कौनो लड़कन का दुई मेर जाना आगा, सबका बराबर जाना जाता। कैसे कह दिहु तू ललका? आ चुप रहो जीजी, कोयली कहना है, ये कोयली सुनाए ना। अच्छा, निके, निके सुनाए ना। हाँ, तो जौने कही अपने ऊपर ना ले लिया करो। हे यक्का सूरज कही या चंदा, यक्का चांद कही या तारा, जग में नाव करे गा रोशन। उल्टा गाय दिहन। हे यक्का सूरज कही या चंदा, यक्का चांद कही या तारा, हमार नाव करिया गा रोशन, जग में हमार राज दुलारा। पढ़ाई लिखाई देखे चाहे। हाँ दादा, यहू जुग मा नाई भला क्यों पढ़ाई? जौन कहती हो पढ़ाई लिखाई देखे चाहे, के नाई जानत है कि लड़के बड़ा होइहैं तो न पढ़ावे लिखावे के है। हाँ, मने बताओ, जान परत है कोनो नवा चीज करिहैं जौन दुनिया नाई करत है। खेलावे का तो ना कहो केहू जनी का, खाली बैठी बैठी इहे कुल कहा हम। लियो, पहिले मैं कहे रहन कि लाही झलुआ म कुरई देखा लाई। अब बड़की माई, तू जौन मेर कहे रहू ना, वह मेर से और हमरे रिसिये लाग है। अरे तो जौन मेर जेकरे ढंगा रही तौन तौन मेर ते बोली। हाँ, मने इनके मन के बोले क्यों कि जौन ये समझे जौन इन्हें नीक लागे। अलग अलग जिला से सभे बियही बियही आई तो सबका बोलियो भाषा अलग अलग है, एकर कौन है? अच्छा ला, हम सुताई दे, झुलावा करी हमरे लोग। हाँ, ऐसा बोला करो बड़की माई, कुरै उरै दिया बना कहा। ये दादा, अब देखान, ई का करे बगलिया एक बकोट मरचा धरे है कोइली? अरे मझिलकी काकी, ऊ ना 2-2 मिनट पर उवारे उवारे अपने लालक धरा करी था मरचावा, सधवा का कठरवा में फूंकब, नजरिया आ जात है दुनिया भर ना। अरे दादा, ऊ पेटवे में से नजरियात रहा तोहरे, तो अब बाहरे हा तो नाई नजरिया आई। कुल से ने करिया डोरा गतरे गतर देहिया भरे में बांध देब, ऐसा नाई नजर आई। जस जस बाढ़ी वस वस तुही परत जाई। वाले 9-10 का फरक ना रे बड़की माई, मने लालक गलवा अलवा देखी। अरे अबहीं ऊ छोट है 72 मेर चेहरा बदली। होई कहूँ रमायणवा में कि जामन तका तो परी ना आई जाई। हमें परी तो नीक रही, हमरे दुल्हा के परी तो नीक रही, दोनों जने गढ़निया नीक है। अरे अच्छा दादा, जिया जागा चाहे जेका परा। अई सुपेला मंगुरवा का करे धरे हियो? को करे धरे रहन, धरे रहन कि तोरे लोग लगे बैठबू बैठबू तो कह जब खा लो सब है। हम जब खा ली था तो हमार दूध हो जात है खट्टा, और हमार लड़का खट्टा खट्टा दूध पी के उगल देत है। तो कहा का कहाँ दाव देत हो तोरे लोग के खाई लियो। अरे तो पहले मैं कहे होते बांट बिकिर खाई लीत सब है। देखा ही मा लागत है खट्टा हुआ अंगुरवा हुआ। अरे तो अंगुरवा पेटवा में चीर के क्यों हल्का चीखे है? खाए खो खा लो सब बाटी बाटी ना, या बजाब गैया भैंसिया के दे दिया। अरे नाही काहे, विटामिन मिला था, काहे गैया भैंसिया के दे देबे, खा लेबा हमरे लोग, खट्टा है तऊ का। खट्टा से विटामिन डी मिलत है। भक, खट्टा से विटामिन सी मिलत है। बम्बई में लड़कवे पढ़न किताबियन तो हम सुनत रहन। हलिया, बम्बइया मा सुने रही। हाँ, नाही कहूँ, तब तू ही बताई दो का होत है। हमहू जानी था फल फ्रूट खाए ताकत मिलत है। या बहिनी, बाझौ ना अब, नाहीं तो बउहा वाली होइ जाई कि एक अनार 100 बीमार। पौआ भर धरा है, पच पच जनी खाए वाली हो, अब्बे और मनई बढ़ जाई है, बस अब्बे एक एक ठो मिली। हे हाँ जीजी, अरे जीजी, बांटो सबका दियो थोड़ा थोड़ा, ताजे है। बड़की भौजी, पहले तीन चार ठो दियो चीखी, खट्टा है कि नहीं? आ जाओ बहिनी, तीन चार ठो पहले चीखक बहाना ले लेबू, दियब तो बराबर दियब सबका, तब एक्का लागे चीखो।